काहे बहिरा, कहाँ के नाना आए नाई? ए बहिरा, हियाँ, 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 हियाँ। हियाँ आओ। कहाँ के नाना? हम का जानी? नाना तहार घर में बैठा हैं। ये लड़कवे कहाँ चला गए? ओ नतिया, नतिया रे, ओ नतिया, नतिया। हाँ नाना। अरे ससुरऊ, अतरा देर होई गवा, अउ अतरा ठंड लागत है, कापित है। अरे चाय वाय तोहरे घर में ना है कि कौनो इज्जत सम्मान नाई है? हाँ? या पनिया लान है गए, लो गरम गरम पानी पी लो। तब गरम है, देखी गरम, देखी तो है। ये बेटी चोदऊ, बेवकूफ के रे। ए ठंडी में यहाँ ठंड मार डरी बे लाग हो, नाना मर जइहैं तो का करबो? तो गरमे गरम पानी ले आए हैं। ए, गरम ना, भाग, भाग, ठीक है, भाग, भाग, भाग। समझ गया। तो अपने भाई पटक, बहिर सही रहे, और बेकार है बहिरो। कहाँ नाना? नमस्ते नाना। खुश रहो भैया। अरे ठंड लागत है बेवकूफ, तो का अपने भाईवा के पठाई दिहो रहा छोटकनिया कहीं, हाँ? हाँ। लागे तो सुनु नाई पावत है, कहीं गरम ले आओ, गरम वरम ले आओ, तो गरम के कहे, ठंड ठंड पानी ले आवा, पूरा मुँह हुआ ठंड होइगा भैया। कहना चाय ले आओ नाना, तो दई दियो। तो भैया तू ही चलो का बहिर आदमी का करे पठो तो तू सब नाई दे, तू का फिर कहीं नाई है कि नाना आया है। अब हमें आवे आवे ना है, बिहार ठंडा रहा तब चला आए ना है, न हमें आवे ना। जाओ, जा चाहवई बनाए लाओ भैया, बहुत जाड़ लाग है। ओ, ठीक है नाना, ठीक। ओ, अरे बाप, बहुत जाड़ है। ओ। कहाँ गए रे भैया, नाना आए कि नहीं आए? बहिरा कहाँ गए नाना? ए, नाना आए भैया, बैठा हैं यार। नाना का हाल है? ठीक है भैया। अरे, ठंडी अतरा है। हाँ नाना। हाँ, वो लइके छोटके नतिया कहिया। हाँ। कहना भैया चाय पानी ले आओ। हाँ। तो चाय पानी के कहे भैया, तरा ठंड पानी ले आवा। हाँ। कि हमार दतवा तवा एक दुई ठो है, वहाँ टूट जात है। ए, नाना कहे देख चाहवा बनाए लाओ। भैया गैसवे ओरान है, का करी, भरावे जाए के पड़ी। गैसवे ओराई के बा? हाँ भैया। नाना तब एक काम करो, कतौ रस्ता में चलो पी लिया जाई। तो चली तो ही। लेकिन एक काम करो, सुनो हम बताई। हाँ भैया। देव भेज बहिरा कहिया, चाहे तू ही चला जाओ। ना, हम बहिरा के भेजे देते भैया, चला जाए भराए ला। बहिरा जान पाई? जान पाई। जान पाई बहिरा, तब बहिरा के भेजो जल्दी। एक काम करो, तू जाओ बताई, चलो बहिरा के भेजो। चलो हम सब जाओ, जाओ। लगा बैठ जावा जाए। हे भैया, जा बहिरा गैसवा भराए लाओ। झरावे के ना बहुत मारिस ही आज। रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से ले। हमें बुढ़िया गैसवा झरावे के ना बहुत मारिस ही। तो गैसवा भरावे के ना हमें बुढ़वा बहुत मार, गैसवा झरावे के ना हमें बहुत मारिस ही बबवा। नीक बात वह मारिस। कहन ना, हाँ, वही कहन कि वक्का ना पठाओ, तू बड़ा काम है, तुहका हम का बताई, हिजर कट हो तू। हम का हिजर कट हम नाना? कहन कि वो बहिर आदमी ना जान पाई बेचारा, और वही पिटवाई डालो। अब जाओ, अब दुल्हवा बना है, अब वाह काली निकाल। चल। मैं हरदम सजा बजा रहत हैं लड़की के चक्कर में यहाँ। अब है नाना दुई ठो वो किहिन ही। हे, सुनो। रिजेक्ट दुई ठो किहिन ही है भाई। हमारे हौसला तेरा तीन मिला रिजेक्ट कहीं दुई मिला। हाँ। तो सोचत है कि चलो हुए अब की देख ली, तो पहले सज बज ली। तो जाओ देखो कहाँ है, अपन बतुआओ सबे, हमें तो जाड़न मारे मरा जाए, मारे डारा तो सबे। गैसवा हम झरावे के ना, हमें बहुत मारिस ही बबवा। ससुरऊ नहीं कहे, ये गैस भरावा जाता है कि झरावा जाता है? झरावे गए रहे गैस। वहाँ सजा बजा बैठा है, दुल्हा बना बैठा है। सजा बजा बैठा है। हाँ, सजा बजा बैठा है। भैया, ये तो करबो करिए अब, औरो तो। नहीं, उन्होंने देखा। अरे भाई, बारात उरात के कोनो तैयारी नहीं है, या खाना वाना बनबे ना करी, या देखो गैस लेके आए हो, जाड़ बड़ा लागत है। गैस वो तो नहीं भराए लेके आए हैं। तो झरावे का रहा, भरावे के कहा है? अब इनका झरावे के बौरा हो जाओ, बौरा हो, ठंडी हो, इतना बड़ा हो जाओ, भाई के पूछी? अब ओका 3 बजे झिझक के अब बलकना आई, जौन सजा बजा है, अब वहाँ मारी। हाँ, आवत है। का भा रे, काहे रोवत हस तै? का भाई, काहे रोवत है? हम नहीं जान पाइत है। गैस झरावे लाग रहा। तै हमरे बियाहे में खाली तै रोड़ा भरत हस तै। हरदम, हरदम तहिका दोनों मिलक हम मार डारब और हम कुछ ना करब। एक बात तू लोग सुनी लो खाली। ई बहिरा यका कहे ना जा भराए लाओ यका, लेकिन ई गैस भरावे नाई गो। नाना तू हम्मा ई बताओ, ई कहे ना यका कि जा गैस भराए लाओ, और भरावे ही नाई गवा है। का करी भैया, वैसे जाड़ लागे बूढ़ पुरनिया, हम ही परेशान करे हो। हम ऐसे बूढ़ पुरनिया आदमी आयन है टेकत टाकत पानी मांगेन तो कही नाना लियो गरम पानी है, ये बहिरा लावा ठंड ठंड पानी, बचकन एक दांत धर रहा, वो दतवा टूट जात। जब तै जानत हस कि उ बहिर है एकदम से ना, तै कुल हमरे बियाहे में खाली रोड़ा परत है बस। हम सज बज के एकदम दुल्हा बन के हम तैयार भेन ना कि हम जौन है, अब से तीन ठो जौन है रिजेक्ट भा, अब से रिजेक्ट ना होए नाना, हम सोचन ना कि हमार बियाह अब से होई जाए। तो नतिया और बियाह अगर हमार ना भवा, चाहवा मिले, पर देखो आए ना भाई, वो न तो या तो भाई चाहवा दियत पट्ट देना। लेकिन ई बहिरा, बहिरा के भेज दी जा भराई लाओ। अरे हिजर कट है, और ये का कही, हम कुछ कही नहीं पाई थे भैया। नाना, अब कुल मिलाए के काम करो, अब व्यवस्था बनाओ। हाँ, व्यवस्था चाय पानी हियाँ मिले और चाहे चाय पानी हियाँ ना मिले। नहीं तो बेकार हो जाए। ठीक है नाना ना। अच्छा बैठो नाना, बताई थन, देखो व्यवस्था। ई नाना है ना, है चले के यहाँ, एक मिला है बहिर, उ चला के भरावे। अब गैस बताओ, उन्हें हम कहन ना जब भराए लाए, दोसर के कहिया, उ बहिरा कहिया, और बहिरा का जाने जौन है, ओका झरावे कहिया रहा जौन है, और झरइबो ने ओका गैस झराए लेके उन्हें मारिस, एक हम खूब मारी, खूब मारी, खूब मारी हो, तब बई सुधरी। या का है, हमरे बियाह में खाली रोड़ा भरा रहत है बस खाली। अब से कहूँ हमार बियाह ना भवा ना, तब बताई थन का कहिए गाँव वाले। ये बताओ, नाना आई गे, हाँ भैया। बराती चले खे सबका। हाँ। अभी बताओ, जौन चौपहिया सब बंधी रही, हाँ भैया। आवा चौपहिया एको कि ना, महारप एको द्वार चौपहिया दिखात नहीं ही। हाँ भैया। और चले खे हुआँ बिटिया देखे, कब पैदरवे चला जाई का? चौपहिया मंगवाई था भैया। अरे रुको भैया, चौपहिया हमें बैठे बैठे कुछ देबे नहीं किहो, गोड़ पिराए लाग हियाँ, अतरा ठंडी है, मारे डालो तो घमवे जाई बैठी तो। नाना, तो पूरा व्यवस्था होइगा? व्यवस्थवा का होइगा बेवकूफ? गैस भरावे कत्ती लाए तो उ गाजा झरावे, अगरे बाद में सब बेवकूफवे काम करत हो, ऐसे बारात करबो? बारात नहीं घंटा करबो हमार, ऐसे ही रिजेक्ट करत ही। हाँ, तो बतिया ये रिजेक्ट फिर हुई है। का हुआ, सजा बजा सजा बजा खड़ा है। यह देख, यह देख, इनके देख, इनके देख। अरे तो बियाह हमार है, अब सी रिजेक्ट, अब सी पक्का से तीसरा रिजेक्ट भा है, चौथा फिर वही रिजेक्ट। अब सी होई जाई, देख ले टोपी ओपी। नाना देखो टोपिया नीक लगाए हन कि नाहीं लगाए हन? नीक लगाए। अब सी बिटिया रिजेक्ट ना करी, हम ही जान लो खाली हम। और चौपहिया जल्दी मंगाओ। जा बहिरा, चौपहिया मंगाए लाओ। ला। अरे हम चौपहिया ले आए। चौपहिया, जामे तो बराती करे के मिली। भैया के हमरे शादी है। हाँ तो बड़ा नीक है, आज बारात करे के मिली। भैया हमरे साथ। ये कौन चौपहिया लाया भैया? भैया हम चौपहिया ले आए, हमें बराती के जाए के है। हाँ, हम लान, हमार काम खत्म भा। हम कहन ना। हमार काम खत्म भा। अरे भैया, यह कहन ना लावे कहीं। अब भैया हम कुछ नहीं जानते, हमें चौपहिया कहो रहा, हम चौपहिया लायन। अरे भैया सजा बजा सिर्फ बराती, बराती हमें जाए के बस। भैया सजा बजा खड़ा है। अब भाई फिर तुम मारा जाबो। हमें चौपहिया कहीं ना, हम चौपहिया लेके आए। तो हमें चौपहिया ना ही कहना। हम ना ही जानी थे। हमें चौपहिया थोड़ो कहना। ओका हम ना ही चौपहिया कहना। ओका मैं चौपहिया, हमें कहना, हम चौपहिया लेके आए गए। देखो भैया फिर तुम्हें पिटी हैं। हमें बरात जाए के बस, भैया के शादी है, ठीक है? का मारे नतिया? हमें चौपहिया कहना, हम चौपहिया ले आए। हम कहना दूसर चौपहिया लावे। ये चौपहिया कहना तभी खटिया ले आयो है। हमें चौपहिया कहिन, हम चौपहिया लेके आना, हमें बिटिया देखे जाए के है। ठीक है? ठीक, ई चौपहिया कहन ना लावे कहीं। हमें कोई है का कुल हम ना जाने, हमें सिर्फ तब भैया फिर तुम्हें चौपहिया लेके आना। हाँ, अब भैया फिर तुम्हें कानी। हमें बिटिया देखे जाए के बा। हाँ, और नानो करी हैं अब, हम दुनिया भर सुनई हो। का बा, चौपहिया आवा? कहन ना भैया, चौपहिया ले आए, तब खटिया लायक धरी नहीं या। ससुरऊ नहीं कही, तू हो हिजर कट। हाँ। तुहका कहन एक बाजी कि चले जाओ, तो कहे नहीं हो। ई बहिरा कहिया हमहू के चार बात सुनवावत है। तू ही हाँ। कहिया। ना, बहिरा ना, ना, चले के बिटिया देखे। ठीक है, हमें चौपहिया। हम रोडवा पे चले वाली चारपाई कहन ना। यही मेरे कहते तो लावे ना, तो तू ही हो हिजर कट। हाँ। अब वही ऐसे चाय मांगे तब ठंडा ठंडा पानी ले आवा, दांत झरका हुआ। अब हम बैठी ही कहीं बैठे का। अब भैया औरो काड़ी तू है, रुपया रहा। हम कुछ नहीं, हमें से चौपहिया के बात दौरान चौपहिया लेके आए, ठीक है? आओ। अब तू काहे बैठा हो? ये बैठा टूट उट। कहाँ के कुल हो? नाना वल्ला हो? तो का करी भैया, लेटा ना रही तब का करी? उ चार पहिया ले आवा तो चार पहिया लेट गया ना, और घर में धरा है फोर व्हीलर। जब चार पहिया कहे रहा, चार पहिया लावे तो चार पहिया ले आवा, तो ये बैठा रहन, खड़ा रहन, गोड़ पिराता, अंदर में सब धरा रहा, तो क्या का कही, सुनी नहीं पावत है, भाई कही दी दूसरे ले आवे खूंटा, तब का करबे? ई पाए कहन ला वहीं बैठ जाई। का भा, आवा लेके चौपहवा कहन रहा हम? अरे भैया बताई थे का बा हो? चौपहवा मंगाए? भैया बहिरा कहन ना चौपहवा लावे के, हाँ? हाँ, हाँ। तो ये खटिया लावा है। तो लोग हमार बियाह होए न देबो खाली। तू लोग खाली रोड़ा भरत हो। अरे भैया, हम कहन ना, ई वाला चौपहिया लेके आवे के यहाँ। ई ओका पहिले से अगर बताए होते ई वाला तो ले आवत वही वाला उ। लेकिन पहिले बताना बस भैया। तोहरे खाली है, तू हमार बियाह नाई चाहत हो कि हमार बियाह होइ जाए खाली। इहिम छींक पाद सब लगाए हो। हमें ना उम्मीद है कि हमार बिटिया आपसे देख पाए, मेहरारू आपसे। भाई तीसरा वो भाई ये सब कुछ नहीं भैया। सुनो, सजा बजार हम जान गए ना। हाँ। आज जैसे देखेन कि बताओ ना कहूँ भाई मनई ना फोर चरपहिया। बहिरा कहाँ गा? बहिरा वहिलन कहूँ घूमे गवा। बहिरा के बुलाओ। हाँ, बहिरा के बुलाओ। सजा बजा बैठा रहा। बहिरा के बुलाओ, बहिरा तो हम चाहत हो कि हमार बियाह होए ना, खाली बहिरा के बुलाओ, बहिरा के बुलाओ। कहाँ गइस रे बहिरा? बहिरा? कहाँ गए? बोले, आवा बहिरा। हाँ, बहिरा आवा तो। का हो, सबे बैठा हो भाई? काहे सबे बैठा हो? चलो, बिटिया देखे चले के है। ई तोहका हम कहेन ना चौपहिया लावे कहिया, ई तू का ले आए हो? अरे, हमें चौपहिया की बात रहा। हम कतना चौपहिया समझाई, कहिया चौपहिया लेके कतना समझाई, तोहका हम कतना समझाई, एक्कौ कहा मानत नाई हो हमार तू। खाली चौपहिया, चौपहिया। भैया, चौपहिया की बात कर रहा, हम चौपहिया लेके तो लोग खाली चाहत हो हमार। चौपहिया कहन ना लावे के यहाँ, एका ना कहन ना लावे। थोड़ी कर, तो कह रहा चौपहिया लेके आ, हम चार पहिया लेके आए ना। खाली रोड़ा। चलो, चला जाए। कहाँ? ना, ना, चलो, देख आवा जाए। पैदल है? हाँ, पैदल भाई, चलो। तब चलो भैया, तुम्हारे खुशी के रे। नहीं, चलो। अबहीं तीसरा छोड़ी सी, अच्छा, फिर छोड़ दिए। अब से चक्कर चलो, हाँ, देखा और रिजेक्ट कर दी। चलो, ना, ना, उठो। चलो, चलो। जाओ। चलो। अरे भैया, हम लोग ले चलियो हो। हाँ, हाँ, तू चलो, चलो, चलो। एक भैया, एक नाना का और बढ़ी गवा। तो गाड़ी वाड़ी बंधाया हो? हाँ, गड़िया बंधी नाई रही, कहन ना। एका कि जा ले आओ, चौपहिया बंधी रही, अब या बहिरा। अरे तो भैया, ले आवा है चलो, तो मर जावा जाए। चलो, दूर ना देखा है, थोड़े दूरिया खाली है। चलो, देखी, तीन ठो रिजेक्ट कइ दीस, ये में चौथा पता नहीं होए कि ना होए। चलो, पता नहीं होए जे, तुहूँ चला, चलो भैया, चलो हो नाना सब के रे, चलो, चलो, देर में देर होत है, चलो, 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 चलो। हम ना जाबे, जाओ। चलो। चलो भैया। चलो। ए जी मंगल।